ए, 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 वाह, एक मनई, वाह, एक मनई, पकड़, पकड़। अरे, हे, तोहने केकरे घरे का है रे? अरे, हे, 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 तोहने मारे बुआरू होइ गया है का? हाँ, केकरे घरे का है? हाँ? ए, ए, चाचा, ए, चाचा, ए, कतौ नेवता तो ना आई, हमसे नेवता हेरते, नेवता। का रे, तोहने इतना उतारू होइ गया, तोहने घर खाना ना मिलत का रे? नहीं, नहीं, मिला था, मिला था, लेकिन रतिये मिले, सवेरे मिलबे। सवेरे ना मिलता है? हाँ, हाँ, हाँ। ना, नहीं। हाँ, हाँ। ए, ए, नेवता है, कतौ बताओ। हाँ, इलाहाबाद हमार घर है, इलाहाबाद गणभोज है। गणभोज? हाँ, बियाह के बाद होत है। बियाह के बाद होत है? हाँ। इलाहाबाद बहुत दूरी है ना? हम सब ना चलब खा। ना, ना, ना जा। ना जाबा? जा, जा। चल, हम बैठा चली। हाँ? हाँ। बैठी क्या? हाँ, बैठा, बैठा, बैठा। ए, उधर, उधर, उधर। अरे, कुल मिली चल बे रे, हम दू तीन जने कहे कि तोहरा कुल मिली चलता है रे। उधर, उधर। तब का छिनियारी कहा चला? ए, दू तीन जने कहे रे, पूरा बारात हम लाई चल भाई। हमसे अकेले नहीं आ जाए, जहाँ जाए सब जने जाए, जा तो भागा, भागा, भागा। जा, जा, छिनियारी जा, बच्चा के। गाड़ी लेके। जा, निकला। जा। जा, तही जा, जा। इतना जने ना लिया जाए पाऊ भाई, हम सोचे रहे दू तीन जने चलबा, पूरा जा, गाँव जा। में। दूसर घर में, दूसर, दूसर, दूसर। एक तो का रे, तो डगरिन का करे खड़ा है? मैं कौनो चाप दें तो उल्ट गया बा। पहले निकाबे इनका हम। ए भाई, ए भाई, ए, कतौ नेवता तो है बताओ, हमसे नेवता हेरते, नेवता। अरे नेवता तो मारो, ये रघईपुर घर है, नेवता तो ना पता चला। हाँ, सही बात, अगर रघईपुर नेवता। रघईपुर कहाँ? अरे यार, बगली घर बा हमारो। अच्छा, जा, जा। पड़ोसी जन भी आपस में। जा, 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 जा। अगर नेवता हो रघईपुर, हमका दे दो। दूसर है, दूसर, दूसर, दूसर। ए चाचा, ए चाचा, ए खिसिया जिनी बतावा, कतौ नेवता होता बा? हाँ, नेवता बा। नेवता बा? हाँ। ए, कहाँ बा? प्रतापगढ़ में। प्रतापगढ़ में? हाँ। ए, हियाँ तक पहुँचिन जाओ ना। हाँ, ए, पहुँच जाबे क्या? ए चाचा, हाँ। हमका सके लिया चला। अरे, कई जने के लिया चला। सात जने चलो। अरे राजू, जैसे बगदाद के काफिला लेके चलता है, के लिया जाए तो का सही। पीछे बैठ के लिया चला। अरे, सात जने ही जा। अरे राजू, बढ़िया रहे कि जाए, कहाँ जाए, कहाँ जाबे तू सही? नेवतवा खाए हुई। नहीं, नहीं भैया, नेवता यहाँ व्यवहार नेवता ना चल पावत। पूरी खाबा, पूरी। ना, ना, ना लिया चलबा। नहीं, बिल्कुल ना लिया चलब। जा, जा, भाग जा, जा। हाँ, जात है। जा, जा। जात है, जा, जा, जा। जात है, जात है। जा, छिनियारी का गाड़ी लेके कबाड़ा। ए भैया, ए भैया। हाँ, हाँ। ए, नेवता तो मिल गया बा, हाय। हाँ। ए, प्रतापगढ़ में आए। हाँ। लेकिन कैसे चला जाए, पैदल पहुँचबा उन करबे अपनों से। हाँ। साइकिल, साइकिल ला, साइकिल ला। साइकिल लाई ना? हाँ। एक काम करा, चला हम तू गाँव से साइकिल ले आओ जाए। इनका से, ए, तू लिया जा सबके, छाया लग बैठे, छाया लग बैठे। चल, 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 जा। हम तो साइकिल लेके आवत है ना। हाँ, जल्दी आया। हम 10 कचौड़ी खाब, 10 कचौड़ी। हम 12 खाब भाई। 15 के, हम तो 16 खाब। ए, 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 ए भैया, ये बैठ, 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 बैठ। चला, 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 चला। रो, सारे सब बैठे थे रे। अरे, सार मारे आराम से रे। बैठ। आय, फुट जा, फुट जा। हाँ? ओए, ओए, फुट जा। बे छिनारी कहीं सात जने लई आई हैं एक साइकिल, कैसे चल भाई? इनका कहा रहे बे छिनारी के साइकिल और ले चला, कहीं सात जने त है। यहीं रुका, हम चला क्या दूसरा साइकिल। जा, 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 जा। जल्दी आया। ए, वो आ गया, आ गया। आ गया, आ गया। जल्दी आ रे। जल्दी आ। आओ, बैठो जल्दी से। बैठ, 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 बैठ। अरे, बैठ, बैठ, बैठ। भाई, सारे पूरी चुक जाए रे। आओ, बैठो, हांडी ना मुड़े, कहीं आओ, क्या, क्या? चल बे, आगे, पीछे, पीछे, बैठ। बैठ गए। चल, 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 चल। भाई, पूरी चुक जाए। चल, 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 हाँ, चल, चल, चल। चल, चल, चल। चल, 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 चल। यहीं साइकिलिया रखे रहे, कहाँ चली गई यार? गड़िया त बाटइ। बजारे जाए के रहे, साइकिलिया के लग गए बाटे? सुधीर भाई के लग गए का? जाई देखी थे। सुधीर, ए सुधीर भाई करा। हाँ। हमार साइकिल लेके आ गया यार। हम तोर साइकिल गए, हमरे पास खुदे साइकिल है। बजारे जाए के रहे, हमार साइकिल ही ना मिलता है यार, हम तो तू ले आए। अगर तोका साइकिल की जरूरत है, हमार वो माड़े में साइकिल खड़ी है, मगर तोहार साइकिल हम ना ले आए, जा ले ले। ठीक है, देखत। हियाँ साइकिल ना रखे हैं, कहे मड़हे में साइकिल है। सुधीर भाई का हमका चूतिया बनवत है। सुधीर, ए सुधीर। का है? कहाँ मेरे ना घर में घुसुर जाते हैं? बतावा। हमका चूतिया बनता है, मड़ई में साइकिल नाहीं है। ससुर के नाती सुई है का जो ना दिखाता तोका? चल दिखाई, आँखी से पेचिस पड़ता है इनकरे। अरे यार, साइकिलिया यहीं खड़ी करे रहे, का होएगी? सीओ में यार, साइकिलिया यार, हम यहीं खड़ी करे रहे यार हम। हमका कहता है, हमका आँखी से ना दिखाता है। छोड़ा ई बात, तोहरो साइकिल गायब यार, हमरो साइकिल गायब बाटे, के लइ गया हो यार? गाँव भर में पंडितों के लड़के चोरी करत हैं, उनके गुण होए। चला थान गाज बताई तुमका सारे चला। के। पंडित, ए पंडित, पंडिताइन, पंडिताइन कहाँ हू? का भा भैया? पहले ही बताओ, तोहार सातों बेटवा कहाँ हैं? का भा बतउबा, सातों बेटवा तो हमार सबेरन से लापता है, अबे तक आएन नहीं। तोहार सातों बेटवा लापता है, साथे साथे दो साइकिलो लापता है। साइकिल लापता है भैया? हमार बेटवन जितनी बार साइकिल ले जाते हैं, सबके साइकिल तो पहुँचा देते हैं। अगर तहार ले गए हुई साइकिल, तो संझा तक पहुँचा देंगे भैया। अरे, तो संझा तक साइकिल ना मिली ना, तो मार के हाथों गोड़ों तोड़ बैठा देब अगर हेरान ता। ठीक है भैया, तहार साइकिल अगर हमार लड़कियन ले गए हुई, तोरे घरे पहुँच जाए, परेशान ना हुआ। पहुँच जाए के चाही। ठीक है भैया, ठीक है। ऐसे, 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 ऐसे। रुक रे, रुक, रुक। अरे नेवता उता पाए है, कैसे चलाई है? ए, पाए है, पाए है। अरे एक कई घरे कुल मिले है। हाँ, हाँ, एक कई घरे, एक कई घरे। अच्छा, जा साइकिल खड़ी कर, जा, जा साइकिल खड़ी कर। व्यवस्था कर आओ, व्यवस्था हाँ बा, आओ देख कमाई खाए। हाँ। आ नाही तो पता लाग चकवाल कट जाए, घरे पोकते जा। नहीं, नहीं, नहीं। हाँ, अरे संभाली खाए। साइकिल, साइकिल, हाँ। साइकिल, साइकिल, जल्दी, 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 जल्दी। ए भाई, ए, का? ए, कहा था, एक काऊ काऊ बना बा? बुनिया बना, कचौड़ी बना बा, रसेदार बना बा, पुलाव बना बा, दाल भात बना बा। सही में? हाँ। बुनिया बनी हाँ, क्या? हाँ, हाँ। ए, बुनिया बनी। अरे, काला जामुन बना बा। अरे भाई, मजा आ गया, जल्दी चल, जल्दी। संभारी खाया। जब जब हमार सातों बेटवा गायब होथिन और गाँव से साइकिल हेरात है, तब तब ये सब नेवता खाए जात हिन। हमका लागत है ये सब नेवता खाए गा हैं। आज तो बहुत दिन बाद पेट भर के खाना खाए के मिले। आवत हुए पंडित, अबहीं पूड़ी सब्जी बनबे और दोनों जने पेट भर के खाबे। आ गया पंडित? आइ त गए पंडिताइन, का बताई? का पाया? का लइके आया देखी? अरे लइका हुआ ही पूरा गाँव घूम लिया है, कहूँ जजमानी ना मिली, पूजे ना सुनावे के मिली, काव मिले है, कुछ ना मिले। का कहा पंडित, कुछ ना मिला? हम तो सोच रहे लड़कियन नेवता गा हैं, आज बहुत दिन बाद पेट भर के खाना मिले, तू कहा था कुछ मिलबे ना भवा। का करबू पंडिताइन, हमार तोहार किस्मत ही खराब है। रोज लड़कियां घरे रहत रहे तो कहूँ न कहूँ जजमानी से आटा पिसान मिल जात रहा, तो संझा के एक कवर मिल जात रहा। आ लड़कियां घरे ना आई हैं तो आज नसीब ही खराब है। एक काम करा पंडिताइन, चला आज गुड़ खाई के पनिये पी के सो जाए हुए। ठीक है पंडित, जब ऊपर वाले के यही मंजूर है तो कौनो बात ना है। ए, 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 हम तो नेवतवा खाए है या जूता चुराई ले। जिंदगी में पहली बार जूता पहने बाटी। अरे हम तो चप्पलो चुराए, इतना नीक अब एका गोड़े में ना पहने, हाथे में पहने। हाँ, हाथे में पहने। हम तो चुराए ना, जूता चुराए बहुत अच्छा, बहुत बड़ा है, बुढ़ाई दे रखले पहने। तो बुढ़ाई दे तो चले। हाँ। ना, लेकिन सर, वो मिस्टेक हो गया, दुई गोड़े के निकल गया। हाँ, हमार हम तो जूता मिले बाटे ने, हमारे एकदम साइज का, साइज एकदम देखा था, बियाहल काम दे मुझे। चल, चल, चल। हम तो जूतवा चुरावे करे, मगर पुड़िया चुरा। हाँ? पुड़िया चुराए? हाँ। चल, चल, मार दे, मार दे, मार दे, मार दे। चल, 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 चल। जल्दी चला, साइकिल ले, भाग, भाग चला। ए, हे बे, हे साइकिलिया का हो गई, खड़ी करे रहे? हमका लागत है, अपन से साइकिलिया हेरा कि सारे ताला नहीं मारे रहे हैं। हाँ, आ जल्दुआन रे भूल गया ये। ना सारे, हेराई गई, हेराई गई। चल पैदल चली, अपन तक थोड़ी रही। ससुर नहीं, पैदल चलबा, बैसाख लग जाए। बैसाख ना, सारे नहीं कि आवत की साइकिल ही सारे रहा। चलत के जूता चप्पल लाई चलबा, जल्दी पहुंच जाबा। हाँ, हाँ, साइकिल, चला, चला, चला। चल, जूता चप्पल लाई चली जाई। पंडित, ये पंडित। पंडिताइन। पंडित। का बा भैया? तोहार सातों बेटवन आयन? हाँ, आइ गएन। जब तोहार सातों बेटवन आइ गएन, तो हमार साइकिलिया काहे ना पहुँचेन? हमका सौरियान जाए के रहा। ससुर का नाती सौरिया हम ना ससुरारी जाए के रहा। जब बोले ससुर ना बोला जिन करा करा, हमें पूछा ही था। जब तोहार सातों बेटवन आइ गएन, तो हमार साइकिल लइ जावा। का रे भैया, इनके सबके साइकिल लगी रहे का? अबे, अम्मी हमसे साइकिल ना लई और है। रिक्शा में जा रहे हैं, रिक्शा से। अम्मी, मैं नहीं लगी रहे। देखे, हमार लड़कियन नहियावत हाँ, ता सबके साइकिल ना लइ गे रहन, और जेकर साइकिल लइ जात हन, हमार लड़कियन पहुँचा देत हन। हाँ, पहुँचा देत हन, ठीक है, लेकिन चोरी तोहरे बेटवा करत हन गाँव में। हे देखा, हमार दिमाग जिन खराब करा, ठीक है ना? हम अपने बेटवन से पूछ लेना, ता सबके साइकिल ना लइ गया। अगर हमार बेटवन लइ जात हन, तो पहुँचा देत हन। तोरे सबके समझ में ना आवत है, एक बार कहे। ये देखा पंडिताइन, रोबा जिन, हम जात हई घरे। अगर आज बाद तोरे बेटवन के चोरी करत देख लेना, उठा के पटकब, गाड़ी जो निकल जाए। हाँ, ठीक है, निकले, निकला हमरे दुआरे से। भगवती गाड़ू आइ गया है मुँह बनाइ के हियाँ। हमारे बेटवन का चोर बनवाता। हे पंडित, पंडित। उठा। का भा रे? चला हुआँ पिछोरो, तोसे एक बात करे के है। यही बताई ना। नहीं, चल बा तू। हाँ, तेरी की। ये पंडिताइन, बतिया का, यही बताई दे। बतावत ही, रुक जा। केउ देखात तो ना है। देखा पंडित, अब बर्दाश्त ना होता है, ढेर दिन होइ गया है पेट भर के खाना खाए। हमका ना पता है, कौनो उपाय तू लगावा बस। तो ठीक है पंडिताइन, अगर ऐसी बात है तो दिन भर जवन हम जजमानी में पाए रहबै, ओकर राती के लइके, जब लड़किन सोइ जइहें तब लइके आउब, तब आराम से बनाओ, अपनो से खाए हुए। हे पंडित, तहार तो दिमाग बड़ा चलत है। का करी पंडिताइन, भूखिया हमरो बहुत तेज लाग रहा, लेकिन करी त का करी? हे आवा चली ना, उन्हन देख लेना, काम गड़बड़ा जाई। आवा चला। चला। ओ हो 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 हो, हमका सातों भाई भूखे सोए के प्लान बनता है, लेकिन हम ऐसे होए न दे। लड़कियन सोइ गया हैं, भूख बहुत तेज लागी है, पता नहीं कहाँ रह गए हैं पंडित, अबे तक आए नहीं। हे पंडिताइन, हे। हियाँ आवा, हियाँ आवा। जल्दी आओ तू। आ गया पंडित? हाँ। कुछ पाया? अरे पाई के, ई बतावा, लड़कियन सोई गई? हाँ, लड़कियन सोई गई, सोई गई। हाँ, तला इतना आटा पाए ही, 2 किलो लवा। गरम गरम रोटी बनावा, आज अचारे लाई खाब। आज तो पेट हमार भर जाई। हाँ, हाँ। ये पंडिताइन, एक काम करा, हमका लावा आटवा, हम सान दे, टाठी लावा, टाठी लावा। अरे हे, का खटखटावत है रे भाई, जान जी, टठिए दे जल्दी। अरे जब टठिए मिले आटवा साने वाले तबे दे। ए माई, या आटवा साने वाली टठिया। अरे सरवा, ई कहाँ से जाग बा, का बताई? अच्छा चुप रहो, चुप रहो, हल्ला जिन मचाओ, गत्ते से लेके चला आओ। आओ साले जल्दी लेके, का लखा था रे? ते सारे जल्दी, ए, चुप, बोले जिन, बोले जिन। ए पंडिताइन, अबे कोनो दिक्कत ना आया जान तू, अबे छह मिली सोवत है, तीन जने ही पेट भर जाए आराम से। हाँ, सही कहा। एक काम करा, ये लखा जिन, ठीक, ठीक है, एक चूल्हा जलावा, तावा रखा है, ते हम आटा सान दे। का खंगरावत है रे मोटकी? अबहीं जग जइहीं त लिहू तो। अरे पंडित का करी, तौने ना मिलता है। अरे धीरे से बोल रही। हे माई, हे माई, तौना हे या बा। अरे मुरी माई, सारे जिए बवाल होइ गए। आओ सर जल्दी, यहीं आओ जल्दी। लाओ रखी। सारे चार लड़के के बाप होइया, चुम्मा सोवे ने रात बिरात टहरत है। हे पंडिताइन, अबे कुछ बिगड़ा नाई है, चारे जने ही इतने में होइ जाए। एक काम करा, पीढ़ा निकाला। अरे हे पगली, का खटखटावत है रे? अबहीं कौनो और जाग जाई ने, तब लिहू। अरे पंडित का करी, पिढ़वा ना मिलता है। माई, माई, पिढ़वा या बाटे। यह सार चुनिया हवा पिढ़वा लाई बोला रहा है। आओ सर जल्दी, जल्दी आओ, कौनो बताए जिन। हाँ, भाई। ले, सब लोग मिली खबड़ाई, खबड़ाई जगाई दिया। अब ले चार जने रहे, अब पाँच जने होई गए। ले, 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 ले। तब का भा, जैसे चार जने, वैसे पाँच जने, तू साना, साना, अटवा साना। हे पंडिताई, हम तो एकदम उबियाई गए। एक काम करा, पहिले कुल सामान इकट्ठा कर लिया, ओकरे बाद तब हम आटा सानब। सही कहा था पंडित, इन्हन भगवती गड़े कुल जागा जाता है, पहिले हम बेलना ढूंढ ली। ए, माई, ए, बेलनवा हम लेने आई, हम। या देखा यार, बेलना ए लइको ले रही है। जल्दी जाओ, जल्दी जाओ सारे। अब तोहने अगर कुछ लीन होत ना, तोहने चला आओ। ए मुंडा ही जाता हो, कहा तई कुछ लीन हो, चली आओ। बाबू, मचिसिया माई लेने है, माई। बाबू, चिमटो हम लेने है। बाबू, फुकनिया माई लेने है ये। ले बाबू, मचिसिया, ले मचिसिया। ले माई, चिमटो वाला, चिमटो वाला। माई बेलन वाला। हे पंडिताइन, इन्हन के शकल देख के ना हमार पेट भर गए, हमरे कच्ची ढेकार आवे लाग। एक काम कर पंडिताइन, तोहका लग कुल मिला के आठ जने हा, आपन बने खाई ले, एक पौआ है कि का ओमे हम मुँह जुठवारी। ठीक है पंडित, तू जा, हमार लड़किया ना, हम तो बने खियोबे करब, चाहे हमका खाए के मिले, चाहे न मिले। मैं बनाउब, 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 नून डाल के रोटी बनाए, नून डाल के। हे हो। का बा? भगवान अपने इतने दिन बाद लड़के दिहे हैं, बिहान बरही है, बहुत धूमधाम से बरही मनाया। बतिया तो ठीक कहत हू, लेकिन भाई पूरा गाँव खियावे के हमरे पास बजट नहीं बाटे भाई, कैसे खियाई? तब चला ठीक है, घरे पीछे कई जने कहि दे। हाँ, ई बात तो सही कहत हू। एक काम करी, जाई अब्बे सब नेता दे दी, काल बिहान ही आए। ठीक है? हाँ, तू व्यवस्था कर लो, हाँ, घर के पूरा। हे भगवान, इधन हमार बेइज्जती करवाए डलही। ऐसे लागत जने इधन कभो खान ना आइए। इनका कहे रहे घरे पीछे एक नेवता दिया, नाहीं ते पंडित पूरा घरे बटोर लिया। अबे हमार गाँव देश नात बात खान ना आई हैं, इतने कुल खाए खाए चुकाई देता है। हे, हियाँ आओ पहिले। का रे? तोहका कहे रहे घरे पीछे एक एक जने के नेवता देके, तू पंडित पूरा घरे बटोर लिया ये है। अरे पगली, एक ही एक आदमी कह रहे, और उधर पूरा घरे चलाए तो का करी बताओ? अच्छा चला डंडा लेके उधर पहले पंडित की ओर लेके चला। चला भाई चला, फिर खदेरा तही, यही पंडित थोड़ा बुरा मान जाई। पंडित का बुरा मान जाई? नदी गाड़ा मार कुल खाए खाए चुकाई डालन, जौन है के मार नात बात कुल पड़ाई है। चला आवा, चला फिर। ए लड़के, चलो, उठ, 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 उठ। चलो, भाग, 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 भाग। उठ। ना, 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 उठ, उठ, भाग, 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 उठ, उठ, उठ। बहुत खा लिया, चल। गई मोटा। उठ, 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 उठ। तो ये खाई, उठ, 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 चल, भाग, उठ, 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 उठ। भाग, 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 भाग। भाग, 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 मेरे भाग, चल। भाग, चप्पल बाद में, भाग, भाग, भाग। उठ, उठ, चल, उठ। यार, खाओ ना देते। चल। एक तो का बताई, अबे तक हमरे पंडितो ना आयन, और हमार लड़कन कुल नेवता खाए जुटा हुई हैं। अउतन जल्दी, हमहू चली चली जल्दी खा लेत नेवतो। हे पंडिताइन, पूजा सुनाई का गे, यही में आटा है, दू ठे आलू पाई और दू ठे गोलका भंटा पाई, चोखा बनाई दे और दू ठे रोटी मोटवार बनाई खाई। बैठा, बनाउब, बनाउब ना। का भवा? उनके खियाँ नेवता है। केकरे खियाँ? तूतुर खियाँ। तूतुर खियाँ नेवता है? हाँ, बरही है, बरही। हाँ, लेकिन बरही है। एक काम करा। हाँ। ओंगरे खियाँ हम तो जजमान है ये ही। हाँ। पूजा जो सुनाई थी, एक काम कर तू, ले ले तू कौनो बड़वार भगोला, वैसे नहीं कुछ ले आए हुए खाऊ खातिर, चल, तीन चार दिन आराम रहे ना। ले लो। चल, है के, बतावा। ए पंडित, ए, सुनता पंडित, इतना झउआ लड़किया पैदा कर ले यार, ए ससुरन बतावा, गायन हमार को खाएगा चुका जाए सारन। बताओ, हमरे जीजा और दीदी अरन पूरा नात बात अबे से पड़ा है, ऐसे पूरा खाए खाए चुकाई दे हाथ गए। अरे सारे मोटुआ, कौन एस खाई ले कि इनका नात रिश्तेदार पउबे ना किया कुछ? हाँ, सही कहता बाबू, सही कहता। एक कचौड़ी दिए, ओकरे बाद देबे ना करत रही, ने को कचौड़ी कहता, कुल खाई ली। अरे सरवन इन्हन जब गए मांग, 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 कहा थे कुल मार चुकाई दे सारे। पूछ ले, चाहे जैसे पूछ ले, क्यों ना खास, क्यों ना खास। एक कचौड़ी दिन बाद एक कचौड़ी, काहे चुका बोल? एक ही सब खाए ना। कहो भैया, तोरे खियत राजू हमसे जजमान नहीं, जो ना हमसे तो खाई सकित घर पे। एक बात बताई, सिर्फ एक आदमी ने तो रहा, सिर्फ एक आदमी, ठीक है? अरे तो पूछवा तो हम तो तोरे खिया का सुनावे आए थे, जो ना पूरा गाँव सुनाई। चुप रहा राजू, बतावा लड़के, लड़के कुल भेजे रहा जो ना है, एकरे बाद तू दुनू पर नहीं आवता है। अरे हमार लड़किन खा लेन तो भवा खाओ। का कहू पंडिताइन, इतना झउआ में पैदा कर छितराई दे हो, कुल खाए के हमारी इज्जत तो ले ले हैं, इतना बेइज्जती होई गयो, हमार नात बात को खाएन है। जब ना खियाओ पियाओ के रहत हो रे, तो का इतना झउआ में पैदा कैली हो? हाँ, सही बात, सही बात कर मारे रहे हो। नेवता देहे रहे, ई बरे हम सबे के रहे, हम तो तोरे किए जजमान है, तोका सबका हमका देख चाहिए और भर भर के। भर भर के, जब एक आदमी नेवता है, एक आदमी होगा, ठीक है कि नहीं? बाबू, ढेर की चौकी चाहे ना, इनकर छिनारी के, इनकर से जजमाई छोड़ दा। तू ससुर बहुत जल्दी, ई का ले? कुछ नहीं बाबू, कुछ नहीं। बाबू, टोपी जिंदा है, जस वाला है। छोड़ सारे, छोड़। अरे मोरी माई हो, देखा था पंडित जी, देखा था? निदान सारन त हमार कुल इज्जतिये लूट लेन। तब कहीं कैसे हमार कुल नात बात लोग उपवास रह गेन। देखा था, देख लिया। ए भैया, गलती हो गई, लड़किया है ना, अब का करबा, गलती मानते ही लड़किया हमार गलती। लड़किया ना आए, आज के बाद ना हमरे खीर से तोहार तक नेवता खत्म है। तोका तक जिंदगी में कभो नेवता न देब। बे, हमसे का खा? भैया, इस दिन करा ना, हमार लड़कियन खाओ खाइए। चाहो खाए सारे, चाहो डिपुर जाए। आज के बाद हम गंगाधर पांड़े के बुला लेकर पूजा शुरू करे जाए। वो तो मर गए ठंडी में। मर ना गए, जियत है। ठीक है? मोर भैया, ऐस जिन करा मालिक। गलती होइ गया, लड़किया नहन। खाए पिए के ना रहे तब हो, झउआ पैदा करेंगे। चला हो। तोहरे सबके इतना बड़ा बड़ा हो गया, बुद्धि ना, हे, इनके बुद्धि ना आया है। बाबू, तू तो पहुंचा ना दिया, पहुंचा होता ना, थोड़ी सी चीनी मिला खा। खाबो भाई, थोड़ा थोड़ा चीनी सारे ने कैसे मारा, मुंडवा फूट गया तोहार, बेइज्जती करावत है, चीनी डबाए है। अभी खाबे? एक काम कर, भाग, भाग, तुरंत भाग यहाँ से। हे, अब हे, ऐसे मारा, चुन्निया फाड़ के तो भाग यहाँ से पहले तो, चल निकल यहाँ से। हमार दे दिया। तब भैया, अरे, बहुत बड़ी गलती होई कि पंडिताइन जवाने रहे, जल्दी जल्दी सात आठ लड़कियां पैदा होई, भैया, बहुत बड़ी गलती कई दे है। और दीदी हरे, बहिनी हरे, जितना खवावे पियावे के रहे, उतना लड़के पैदा करा, कम से कम दू ठी, काहे कि बहुत ज्यादा महंगाई चल गया है। भैया, जितने खियाए पावे, उतने लड़के पैदा कर, दू ठी तो हमरे हिसाब से ठीक होते, लेकिन हमसे उतनी समय कुछ पगला समझ ना रही। तो भैया, बस वीडियो यही खातिर बनावा गा है, मजा ले खातिर, बाकी दिल उल पे ले खातिर ना है। काहे से कि भैया, ज्यादा दिल पे लेबा तो टेंशन हो सकत है।